जाइए, नहीं तो अभी बस चला जाएगा, आप लोग देख के रह जाएंगी। फिर उसके बाद आएगा, 5 घंटा बाद बस आएगा। आप लोग यही 5 घंटा तब इंतजार करते रहिएगा। ए हमार बड़की जीजी, चाहे जहाँ का बसवा होए, वही में बैठ चला। के करी है 5 घंटा इंतजार? तबलिक बड़ू जने, अब बुढ़िया बुढ़वा सब आई जाई पीछे पीछे वाले। ए भैया, देखा ही हमने के समनिया बहुत आराम से लई चला रखी दे बसा में। जानत है हमने मेहरारू बाटी, अब पहली बार बस में बैठे जात बाटी, हमने के नाई कुछ मालूम बा, जौन टिकट पैसा लागी बताई दिया। इन लोगों को नहीं पता है, पैसा बढ़ा कर बता दे रहे हैं। और क्या, पैसा मिल जाएगा अभी। ठीक है, ठीक है मैडम लोग, आप लोग बस में बैठ जाइए, बैठने के बाद टिकट काट लेंगे, ठीक है? उसके बाद बता देंगे कितना रुपया लग रहा है। चला हमार बड़की जीजी, चला ता। का बताई, ऐसा से मनई से जीव एकदम उबियाई गेल बाय। अब तो हमें अपने मनई के ओर घूमी के नाई ताकबे। बौरहवा जैसा रहल है, वैसे अपने माई के लइके ढेर उड़त बाय, वही रहे अपने माई के लइके। हमने के परनिया चाहे एक बात ही हमार बड़की जिज्जी मानी लेता, ते अपने घर में कहिए झगड़ा बवाल होबा न करे। बतावा ले, रोज रोज बुढ़ंचिया अपने बेटवा के चढ़ावले में मारे ले, गरियावे ले, झोटा घिर्राए घिर्राए घर से निकारे ले, त हमने नाई अब अत्याचार सहल जाई। चला कुल्हिने, जब तक हम बाटी, तोहन के भूखा नाई सोवे देब। तब का, तिनहुन मिल के टहल बजावल जाई, केहू के घरे कुछ कइ लेवल जाई, तब खाए भर के जुगाड़ होई जाई। आज बहिनी हम बहुत ही खुश बाटी, पूछा मत केतना खुश बाटी। अब का बतइबे करी केतना खुश बाटी। भतार काटी जबले के रहनी, हमार जियब हराम कई के धइले रहनी। भला भयल भतार काटी हमार घर छोड़ी छोड़ी अपना मन में भागी गईनी। इहा त चाहत रहली हमारी अम्मा कि हमही के खाली हमार बेटउआ जाने माने, अपने मेहरिया के न जाने माने। भयल न तोरे सपना पूरा, मेहरिया के हमरे निकरवाए देहली घर से। हम बताए देत हई हमारी अम्मा, अगर या घर में हमार मेहरिया नाई, त हमहू नाई, त रह अपन घर दुआर अकेला लइके। हाँ, नहीं त हम अपने मेहरी बिना एक दिन नाई रह पाइब। ओकरे बेचारी की एक गलती नाई रहे, तब ओके हम 10 बात सुनाई, तब बेचारी चुपचाप सहिले बर्दाश्त कइले। अरे, एतना नाई हमारी अम्मा केहू के परेशान करे के चाही, केहू के बिटिया के। तोहरा भगवान तीन बिटिया दिहे बाटिन। हाँ, अगर यही से तोहरा बिटियवन के भगवान परेशान करे त केतना नीक लागी। का रे बनवरिया मेहर बस मेहरिया के गुलाम, जाए दे, जाए दे, ओसे नीक तोके खातिर मेहरारू ले आइबे, सुंदर के खोज के। हे हमारी अम्मा, हमें सुंदर मेहरारू नाई चाही, हमार मोटकनवा हमें चाही। कम से कम हमें तो समझाई ले, ओके चार जूता देई ले, तब हमें नाई कुछ पलट के जवाब देती। हे हमारी अम्मा, यह जमाना में ने मोटका जैसन आ ललका दखिनाही जैसन पतोह तू हेरले नाई पइबू। बताई देत बाटी, जान ला दूसर पतोह लइबू त कपड़ा पर के बरवा नोच के भुइयां धई दीहैं। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, हई देखा, तोहार बेटउआ बौराई गल है मेहरिया बिना। कैसे हमसे लड़ाई करत बा, हम एतना पाली पोस के, एतना जिया खियाई के सयान कई दहनी मिजी घासी के, आज हमसे जबान लड़ावत है मेहरिया खातिन। का भयल बूढ़ा, कवन कयामत आइ गयल? काहे ऐसा चिल्लाती हऊ? ऐसी चिल्लाई के हमरे दिल के धड़कन बढ़ाई देलू। तू ही बतावा बुढ़ऊ, हम कवन कवन विपत्ति गाँछ के, कवन कवन दिन देख के, तोहारी अम्मा केतना हमारा सासत कइनी है, एक रोटी खियावे, तवन पे हम एके कैसे कैसे जियवली पलली है, पोसली हवे। आज यही दिन देखे खातिर मेहरिया से हमसे कैसे लड़ाई करत बा, देख ले अपने बेटवा के। समझावा दादा एके, अम्मा के समझावा। मोटकनवा ललकी दखिनाही रहती रहनी है, पूरा घर चहल पहल भयल रहत रहल है। खेते से लइके बहरी ले कुलिक टहली बजाए नावती रहनी है, बैठे बैठे खटिया पे पावती रहनी है। तब पता न कानी का ओन्हे दुनहुन से हरदम लड़ाई तिनहुन से कैली करती रहनी। का बताई बनवारी बाबू, जब से हम तोहरे अम्मा के बियाह के लइके आल बाटी, तब से तोहरे अम्मा से परेशान बाटी। जब तक हमारी अम्मा जनी हमरे अम्मा से लड़ाई कईनी है, जब से पतोह आइ गईनी, पतोहिन से लड़ाई करती हईनी। हरदम एन्हे केहू न केहू लड़ाई करे के चाही, जब केहू नाई मिलत तब हमसे लड़ाई करईनी। ए बुढ़वा, चुप्पे चाप रहे, बताई देत बाटी जहाँ है। हाँ, नहीं तब मुड़िया पकड़ के ऐंठ देबो। हाँ, नहीं त तुहे नरैनी माई उठाई के लइके जाए, भगवती घोटौनू नहीं ते। हमरे जैसा रहा कि तोहरे में नून तेल भुरभुराई दहनी है। तोहरी अम्मा जैसा रहनी ने, पूरा गाँव जवाहर जानत रहल है। हमरे जैसन मेहरारू रहि गई, हाँ, तोहरे घरे। नहीं दूसर कौनो मेहरारू रहल होती, तोहरे घरे नहीं टिक पावले होती। एक दिन, एक दिन का बतिया छोड़ दिया, एको घंटा नहीं तोहरे अम्मा के साथे बिता पावती दूसर मेहरारू। हाँ, उ तो हमरे अम्मा के निकाई रहा है, जवन बहुरिया समझ के माफ करती रहली है, अपन बनाई के खियावती रहा है हमारी अम्मा। ए दादा, छोड़ा जाए द्या, अबहिन कुल बाती कहिया के टाइम ही नाई बाय। ललकी दखिनाही कही, यही रिसियइले निकर जइहें, फिर खोजब बहुत मुश्किल होइ जाई। कहाँ जाए के खोजब अपने मोटकनवा ललकी दखिनाही के? चल बनवारी बाबू, चल तोरे संघरिया हमहू चलत बाटी। पहिले चल इन्हन के टेसन टेसन पे खोजी जाए, पहिले इन्हन के नैहरवा फोन लगाई के पूछ ले, का पता रिसियाई के सब नैहरवा जाला, नैहरवा गईली होए। बतावा ले हमार मोटकनवा एतना बिन मुँह के मेहरारू, हमारी अम्मा ओसे लड़ाई करल करइले, त बतावा ले कवन दूसर मेहरारू यह घरे टीकी पाई। जाई भैया लोगन, नहीं तो का पता रेली के पटरी पे कुली आई के कटी जइहें, त सास का नाम बताई के जइहें, त हम जाई के जिंदगी भर जेली के चक्की पीसब। रुका ला बुढ़ऊ, हमहू चलत बाटी। चला हमार बड़की जीजी, ज्यादा सोची बिचारी न करा, हमने के नाई कौनो खोजे पूछे वाला है ने, जनलू कि नाई? बुढ़िया त बुढ़िया, हमने के परनिया जब वही लायक बाटे, त का कई जाए? का करबी दखिनाही, हमन के परनिया त कौनो कसूर दोष नाई बाटे। जब बुढ़ंचिया डरवा धमकाई के अपने लाते त धइले रहइले, त का कई जाए? लेकिन तेहू मेर त नाई चाही, बियाह गवन के तू लियायल रहल ने, वरना हमन के ख्याल चाही, अपनी अम्मा के ख्याल रखे के चाही। लेकिन जाए द ललकी दखिनाही, अब ई कुल सोचे कौनो फायदा नाई बा। अब यह लोगन से हमने बहुत दूरे चली चलल जाई। काए हमार मोटकनवा, हम तोके कहाँ कहाँ नाई खोजनी, ताल तलैया, गढ़ही, पोखरी, रहरी, ऊख, कहाँ कहाँ नाई तोरे ननियौरे, मौसियौरे, फुफुऔरे, कुल जगह खोजी नौनी है। हाँ, जहाँ तक के टेसनवा खोजी नौनी त बस अड्डे मिलली हवे। अरे तोके देख के हम एतना खुश होइ गईनी, पूछ मती हमसे। रहा त बारू जने बड़की जीजी के मस्का लगावे के। जब अब हमने ठानी लिया बाटे, तब हमने घर से छोड़ के चली जाबे। जब हमने घर से निकलत रहनी, एक दाई नाई रोके घर के भइला, तबे का करे यही आयल बाटा। ए बच्चा लोगन, चली चला घरे, केकरे घरे झगड़ा झंझट नाई होत, सबके घरे झगड़ा झंझट होला, त केहू नाई छोड़ के चली जाला अपन घर दुआर। कहाँ जाबा बतावा बच्चा लोगन, रह दा, तोहे त नाई हम कुछ बोलित न, त बतावा काहे तोह लोगन घर छोड़ के जात है या? एक काम करिए, आप सभी लोग चलिए। हाँ, हमको सवारी मिल जाएगी और हमको कमाई भी हो जाएगी। आप सभी लोग चलिए। हे बसा वाला, तोके नारायणी माई उठाई के लई जाए, भगवती माई लूट के लई जाए। देखत है जब बड़न के बीच में बतकहिया होती बाय, त बीच में छोट होई के टुपटाई मती बोलू, जहाँ बाटे सन्नाई मार के रहो, बताई देत बाटी, हाँ नहीं ते। ए बूढ़ा टूढ़ा, चली जाए हसे तू, तोहर सकल हमने नाई देखा चाहित, तोहर सकल नाई देखे के वजह से हमने बहुत दूर जाते, बहुत दूर जात बाटी, जौन की कहियो नाई लौट के आई तोहरे घरे। ए झिनकुआ पापा, रहै द्या, तू बहुत मेहरिया हमें मानी भइला रहत, हमें मेहरिया मानै के। अगर तू ऐसे हम मानले होता, तो तोहरी अम्मा आज हमनन के नाई तिनहुन के जूट के मारले होई तिनी। हाँ, अगर कहीं हमने हाथ उठाई दिए होइत, तो बवाले मचाई दिए होता। ए हमार मोटकनवा, अब हमें समझ में आइ गेल है, तै सही, हमारी अम्मा गलत। हम अपने अम्मा से झगड़ा कइके तब आवत बाटी। अब हम तोके अपने दम पे लियाइ के चलत बाटी, अम्मा के दम पे नाई लियाइ के चलत बाटी। अब हम तोके रानी की नाई बनाइ के रखबे, तब का मोटकनवा, तोन्हे तिनहुन के कौनो काम धंधा नाई रही करे के। हाँ, मनई लगाइ के काम कराइ जाई, तोन्हे तिनहुन के हम खाना बनाइ के खियाइब, फिर हमार भाई लोगन आइ के बनाइ के खियइहें। हमरे जियत जी तोन्हन के कौनो चीज के कमी नाई होई। रह द कुलिन, घर छोड़ के मत जा, नहीं तो बड़ी हंसी हसारत होई। नात बात, गाँव गाढ़ा, मेटीदार पटीदार भाई सब मजा लेई। तै मोटकनवा चाहत हई तोहर मरद पूरा गाँव में मूड़ी झुकाई के चले कि फलानवा का मेहररुआ भया हुआ छोड़ के भाग गई घर? नाई झिनकुआ पप्पा, कहियो हम नाई चाहित कि हमरे घर के मान सम्मान पे आँची उठाए, केहू मुड़ी उठावे। हमने के पति हमने खातिर परमेश्वर है। ए ललकी दखिनाही, जब एतना रिक्वेस्ट करत बाटे, एक दाई कुल चली चला, फिर दोबारा अगर ऐसन हरकत करिहे, फिर लौट के नहीं आवल जाई, फिर चली चला ले जाई जहाँ हमने का मन करी। ठीक हमार बड़की जिज्जी, जैसे तू कहा। बुढ़िया त चलनवा जाए लायक नाई बा, लेकिन त घर का बड़ा होई के कहत बाटे बड़कू जाने, त चली चलत बाटी हमार बड़की जिज्जी। नहीं देखत हो, डाइनिया त मुँह देख के जाही के नाई मन करत। आप सभी लोग खाली हमारा टाइम बर्बाद किए हैं। बताइए, आप सभी को बस में नहीं जाना था, सिर्फ नौटंकी ड्रामा करना था, तो हमारा बस मिला था आप सभी को ड्रामा करने के लिए। हाँ दोस्तों,